बुद्धि में तो ढेलई पीएचडी कइ दिहिन हा। तो ठीक है, अब ई बताओ, सबसे अच्छा फूल कौने के होत है? जिंदाबाद। ए भैया, ए! जिंदाबाद। नेताजी से कहो, धीरे चलावा यार। अरे यार, चुप रहा यार, बड़ा लागत है। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। सबसे अच्छा मिठास कौने चीज के होत है? हाँ। का हो नेताजी, नहीं है का मन? लेट कर दे नेताजी, आवे में। अरे। नेताजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो, बैठो। का नेताजी, आज स्नान ध्यान में थोड़ा लागत है देर होइगा। अरे, बहुत काम रहा, इसलिए थोड़ा सा लेट होइगा। अच्छा, अच्छा। अब रुको, सुनो, देखो, ऐसा है, चिंगी। हाँ नेताजी। कि तू जाओ हुआँ साइड पर जहाँ आवास बनते हैं, अच्छा। हुआँ का है कि सीमेंट और मोरंग कुछ कमी होइगा है, जाओ फटाफट देवाओ, पैसा की चिंता ना कियो, सामान बिल्कुल एक नंबर लागे के चाहिए। ठीक, और इंजीनियर साहब आवत हैं, उनका 10-20 ऊपर नीचे कइ के कौनो में दस्तखत कराए लिहो बस। हाँ, ठीक है, अपने हिसाब से कराए लिहो। हाँ, वका अपने हिसाब से हम करा लेब। और जौन अनाथ आश्रम में सामान सब बंटवावे के है, वोका खरीद के ट्रक हुआँ भेजवाओ। हम तब तक आइत है निरीक्षण करे, ठीक है? और तुहूँ आए के हमें हुआँ तालाबे पा मिलो। ठीक है, ठीक है। ओकरे बाद साधन चला जी हुआँ, तब सामान बटी। बताइ दियो ट्रक वाला हुआँ पहुँचे, ओका बताइ दियो। जल्दी जा। हाँ, पैसा की चिंता ना कियो, सामान सब एक नंबर। बिल्कुल एक नंबर सामान सब। बस ठीक है, जाओ रे, तोरे ऊपर विश्वास है तब तो तुम्हें भेजा है। ये काम बहुत गलत है नेताजी। हैं? ये काम भाई बहुत ही गलत है भैया। का हो गया? रुको, रुको, शांत रहो। चलो हम लोग ताल निरीक्षण करी कि काम गलत है, कौन काम गलत होइगा भाई? का कहत हो नेताजी? उन्हें भेज दियो, जाओ ठेका पट्टा देखो, रुपया बांटो, और हम्मे तीनों जन का कहत हो घामे घामे चलो ताल पोखरा देखो, हम लोग चूतिया लागित है का? नेताजी, ये बताओ। अरे चूतिया नाहीं है, रुको, शांत रहो। देखो ऐसा है, वह काम में बुद्धि के काम है, महीन बुद्धि। हाँ, तोहरे लोगन पास है नहीं, तो तू लोग जो मोटा काम है वही करो, हमरे साथे रहो, क्या दिक्कत है? पैसा नहीं मिलता है? नहीं, नहीं, खाना पानी कोई दिक्कत है? वो सब कौनो तो फिर काहे परेशान हो? चलो, एक्चुअली there होत है। नहीं, नहीं, नेताजी, गलत काम है भाई, बहुत गलत काम है। और का? अरे भाई, ताले में हम घूमे खोए घामे मा तो हम तो जाई, भंडारा मा जाए खोए तो पीछे पीछे हम लोग लाग रही, बैनर पोस्टर लगवाओ खोए तो दादा तो घामे मर गवा गा है, किशोरी दस्तावा है, हमरे पूछो क्या है? अरे छोड़ा यार, ट्राली ट्राली मेहरारू में नहीं प्रचार करे खातिर हम तीनों जने व्यवस्था करवाई थे, 5 साल थे यही करे खातिर लागे ना। अरे हमहू लोगन का कुछ ठेका पट्टा देवाओ। जब इलेक्शन रहा तब चिंगी नहीं दिखाई पड़त है, तब कोई नहीं रहा, अब जीत गयो तो चिंगी दिखाई पड़त है। मने दादा रात रात हम लोग छगड़ी का रेहड़ी मूड़ी गिर गवा है वोट रखावत रखावत, पैसा बांटे के रहा तो हम लोग रातों रात दौड़न है। और आज चिंगी कौनो काम हो तो चिंगी जाओ कहा भैया, चिंगी जाओ। अरे यार, पेड़ लगावे को था, गड्ढा हम तो खोदे, और फोटो खिंचावत है चिंगी के पेड़ हम लगावा है। ये कब तक चली नेताजी? मने चिंगी आए पार्टी में, बादी में, हम लोग शुरुआती से जुड़ा भाई, हमार लोग के 10 रुपया का लाभ ही ना हुए। अब मैं अब्बे गए हो या एसी गाड़ी में जात है, अब अब्बे हम लोग घाम में दौड़बे। रुको, रुको, तू लोग काहे इतना परेशान हो? देखो, बुद्धि वाला काम ना कर पेबो, मामला सब गड़बड़ाई जाई, नेतागिरी चला जाई, जौन दुई पैसा कमाई थे, वह चला जाई। अबहीं साथे चिंगी के रहो, सीखो तू लोग। अरे। महीन चीज सीखो, राजनीति सीखो, तब वो जगह पर पहुँच पैबो। अरे नेताजी, जब परीक्षा की बात है, उनसे कहूँ हमरे लोगन के बुद्धि कम है, जौन इच्छा हो तौन पूछ लो। पूछ ले, आज फैसला हो ही जाए। नेताजी, बप्पा हमरे कहत रहे, 7 किलो बुद्धि हमरे है यार। हाँ, तो मने बुद्धि के कमी हमरे लगे। अच्छा, ठीक है, तो ऐसा है, होते बहुत देर, डीएम साहब आए वाले हैं वहाँ निरीक्षण के लिए। चलो, पहले ओका देखी, तालाब में पानी वानी है कि वैसे खाली पड़ा है। चलो, देख ली, ओकरे बाद हुआँ तुम्हारे लोगन पूछ लेबे। चलो, आज फैसला कर लेबे। फैसला हो ही जाए। चिंता ना करो, आओ, आओ, फट से आओ, गाड़ी निकालो, आओ, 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 फट से। ऐसा है, जी, हम लोगन बैठा है। अरे, तू लोग जीप में आओ भाई, जीप में आओ। नेताजी, बैठो, जीप में आओ, हाँ। अरे नाही नेताजी, यहीं बैठा हम। अरे महान, अब हम सीट उट ना गिरेबे। अब ऐसे खड़ा होकर चलो, थोड़े दूर तालाब पास चले। लटको, लटको, लटको। लटको। अरे रुको, रुको, बताए, पीछे खड़ा हो जाए यार। चलो। चला, नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ए भैया, ए। जिंदाबाद। नेताजी से कहो, धीरे चला भाई। अरे यार, चुप रहा यार, बड़ा लागत है। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। हैं? बताओ, पूरा तालाब सूखा पड़ा है। हैं? हम तो एक बूंद कहूँ पानी नहीं देखात है। अरे। इधर के जानवर सब प्यासा मरत हुए हैं। ऐसा है, एका फटाफट एमहन इंजन लगा के पानी भरवाओ। अरे, तो पानी चलवावे का जरूरी नेताजी? हैं? एका तो चिंगी के बताओ, अपने दिमाग से पानी भर दे हैं भाई। दिमाग से? सही बात है। सही कहा था, सही कहा था भैया। मने दिमाग से पानी कैसे भर जाई? अच्छा, तभी बताओ नेताजी। हैं? मेहनत बताओ हम लोग करे, पानी हम लोग चलवाई। मछली हम लोग डलवाई, दाना पानी मछली के हम लोग लाई, और बेचे के सीजन होए, बस चिंगी के भेज दो, जाओ रुपया गिनो। हाँ, तब ये हिम्मत ना हो पाई नेताजी, जैसे जोन शुरू से आखिरी तक एक आदमी जोन काम पकड़े, वका पूरा करे। हाँ। अच्छा, तो मने तू लोग समझत हो कि तोरे बहुत बुद्धि है और चिंगी है बौरहा, मतलब। और का? चिंगी से ज्यादा बुद्धिमान हो तू लोग, हैं? अरे, बिल्कुल। बहुत ज्यादा बुद्धिमान है, वही तो हमरे लोग के आगे चूती है। आओ, ठीक है, आओ। आओ, आओ, हुआँ चली पेड़ के नीचे। तब आओ, अब तोहार लोगन के जौन है भरम दूरिन कइ दी कि तो जौन चिंगी का बेवकूफ समझत हो। दूर करे क है नेताजी। हैं? अतना अतना काम आपका करन, आपका नहीं पता है कि हम लोग कितना बुद्धिमान हन। अरे ठीक है। यार, मेहनत करो। सुनो, हाँ? दिमाग लगाए रहो, कुछ कठिन सवाल पूछिहैं लागत। अगर चिंगिया पहले निकलवाए तब ताब लीन जाए। अगर ये न निकला तो हमरे तोरे लिए काल है जाए। तब और का यार, कुछ काम ही नहीं मिलत है साला, चमचा घर लाग रहा आगे पीछे। देखो, तरा तेज घाम है, थरिया में अपना बैठ गया, हमें लोग के ऊपर कहीं लटक जाओ। बोनट पे है यार। जा, बच गए, नहीं तो गिर गए होत यार। वही तो यार, कहा थे, सिलव चलाओ, सिलव, तू हरामी पंती कर, अरे बोलत नहीं का। एक आदमी मार देते, एक चप्पल पीछे लाग गए हमरे यार। चलो, छाहे बैठी बताई और सवाल का जवाब दिया, आपसे देखभाल हम तीन जने करब। हाँ, तो अब बताओ, का समस्या है तुम लोगन का? समस्या ये है कि हम्मे लोगन का बराबर का हक दीन जाए भाई। 5 साल जब चिंगी मेहनत करी नहीं, वैसे डबल मेहनत हम लोग कीन हमहू लोग कमाई खाई ना, कुछ हमहू लोगन का तो चाही। और का? हाँ, हाँ भाई, सही है। अच्छा, ठीक है, रुका रहो, चिंगी आउते होइहैं। एक मिनट रुको, ए, वह आइ गे, चिंगी आइ गे, लो। हाँ, आइ गे? हाँ, चिंगी आइ गे। यही बड़ा कतली है। अब ठीक है, सुनो, अब तुसे सवाल पूछित है, ओकर जवाब दो। बताओ। छोटा छोटा होइगा काम? हाँ नेताजी, पूरा काम फाइनल कर दिया है। इंजीनियर साहब से होइगा दस्तखत? इंजीनियर साहब थोड़ा कहत रहे कि भाई माल बढ़ाओ, तो हम थोड़ा बहुत बढ़ाए के दे दी इन्हें, तो कह दी नहीं मैंने। कोई बात नहीं, कामवा हो जाए, सब चला करे। रुपया ये अपने खाए साला, हाँ। आ, या जौन अनाथ आश्रम में भेजे के रहा, 1 लाख कुछ हजार के माल बना, 1 लाख 35 हजार के माल बना है नेताजी। तो ये सब पहुँचाए दीने हुआ। ठीक है, थोड़ा खड़ा है ना, अब चल के तो अपने हाथ से बांटे के भाई, फोटो वोटो खिंचावे के है। बिल्कुल, ऐसे थोड़े। हाँ, तो अब सुनो, देखो तू लोग बताओ। हाँ, बताओ नेताजी, बताओ। जैसे जवाब दियो, अब देखो यही साबित होन जात है। जैसे आवास बनत है, हाँ। तो ओमहन कई अक्के मसाला लगावा जाए? हैं? ए, छोटे? का बतावा जाए? हमर कौन मेर बतावा जाए, का बतावा जाए, कुछ समझे में नहीं आवत। पता नहीं, हम तो यार छपरा छाए रही थे, हमें का पता यार। छपरा छाए नहीं, हम तो कही थे ये बताई दूँ ना कि 15-16 यक्के लागत है, नेताजी के बचत है तो करावत है चिंगी। अब वह बताई दो कि बढ़िया तो हमरे लोग के नाम होई कि बढ़िया पैसा बचाई। हाँ, बताओ, बताओ। हाँ, हाँ। नेताजी, हैं? बताई दे कतरा मसाला लागत है, लगाई दो 12 यक्के मसाला। 12 यक्के? अब और का? वो मन फायदा ही फायदा। आपे का सबसे ज्यादा फायदा भाई, हमार कौन फायदा? सीमेंट बचे, बालू बचे, सरिया बचे, ओकरे बाद बहन जब सब बचबे करी तो कम से कम 4-5 लाख रुपया एक्स्ट्रा आपके बची, एक घर तैयार। तब और का? और बिल्डिंग भी खड़ी हो जाए, बिल्डिंग बढ़िया खड़े। अपने लोगन हाथ में पैसा भी आई जाए यार। अच्छा, अच्छा, चिंगी तू बताओ। अरे नेताजी, यहाँ तो बहुत बड़ी घाटा है। हाँ? अब घाटा कैसे है, ई सुनो। हाँ। मान लो 15 एक 12 एक के मसाला घर बनवाए दो। हाँ। अब एक आधा साल रहे और मनई सूता रहे अंदर, घर भहराई जाए, हैं? तो का हुई? आपे के वोट तो कम होई भाई, मनई मर जइहें तो वोट कहाँ डलिहैं? अरे वोटो कम हो जाई और धांधली में बात जाबो तवन। और का? जितना दुई पैसा खाबो ना, उतना तो ज्यादा हुआँ देबो। और का, यही बात है, तो ये तो बहुत बड़ी घाटा वाली बात बताई दो तुम लोग। अरे यार, फिर घाटा वाले बात, राजनीति जनता ही नहीं है, यही पाए तो कहते नहीं हटाओ। अरे भाई, जब 5 लाख बटुआ लेबो हम कहा, तब दुई आदमी चला गया तो वही 5 लाख में तो 200 आदमी खरीद लिया जाए तब और का? अच्छा, जौन बदनामिया होई तवन पूरे इलाका में, हैं? वो के दे, 2000 वोट कट जाए अब वैसे। देखो, सही हम लोग तो आपके फायदा के लिए सोचित है। हाँ। अब आप नहीं जब समझ में आवत है तो कौनो बात ही नहीं। अच्छा। छोड़ो, ई कौनो बात थोड़ो भवा। ठीक है, और बताओ, और बताओ, सुनो, अनाथ आश्रम में सामान बंटवावे के है। हाँ, हाँ। 1.5 लाख के सामान है, 1.35 के बतावत हैं, कुछ किराया भाड़ा मिला के 1.5 लाख पहुँच जाए। हाँ। अब तुहैं लोगन अगर हम ठेका दिया होइत, तो कै रुपए के सामान लौते हो? हैं? अबे यार, आप का कीन जाए हो? अब एकर कोनो बढ़िया उपाय लगाओ भाई कि गड़बड़ाई ना। एकर उपाय कह दो कि कम काम में ज्यादा फायदा। हाँ, हाँ। कह दो केरा लाई बंटवाई दो, साले का जे अनाथ है उनके कौन काम है जिंदगी का यार? सही बात सही है, सही है, सही है। खाए पिए आराम करें। हाँ। ऐसा है नेताजी, ई काम तो खाली 10,000 रुपये में कइ देतेन। 7,000 का केरा लेतेन और 3,000 का लाई एक बोरा, और पूरे अनाथन का खवाई देतेन भरपेट। खायो लेते हो, पब्लिक देखत कि इतना आइटम लाइक बताई देन कि ओकर कोनो बात नहीं। खत्म न हो, महीना भर लइया वो खाते आराम चार चार केरा लेके फोटो खींचो, ऐसे दबाए के पोस्ट करो। और पैसा आपके बच जात। हाँ। और गरीब आदमी बेचारे भूखन मरे। हैं? अरे गरीब जब वो अनाथ हइये है तो उनके हम तो जिम्मेदार होबे भाई। भगवान जिम्मेदार है। मान ले जिंदगी में बहुत रुपया कमाए लेबो, लेकिन एक दिन ऐसा भी आई कि वहाँ भी जाए के है, तो वहू ले कौनो काम धाम अरे करियो। यार, फिर वही बात चूतिया वाली करे लगे। अरे जब आदमी मरिन गा, शरीर नीचे रह गए, तब कवन मतलब ऊपर जाए के का जाए? अरे हियाँ देखो। नीचे के बात सुनो, मान लो 10,000 अनाथ आदमी वहाँ रहत हैं, उनके वोट सब कहाँ जात है? सब नेताजी के खाता में आवत है भैया, वो सब वोट। अरे लोग ना समझ पाए हैं, ये बौरा खाली पैसा देखत हैं। अरे सब कुछ कमाई नहीं, जितना कमाओ सब बटोर ना लेओ, कुछ दान पुण्य करे के चाही। और का? यही से पृथ्वी चलत ही, यही में के ना चल पाई। अरे अच्छा नेताजी बताओ, 10,000 के दान पुण्य कहूँ भैया ढलाई कम होइगा यार? बहुत है यार। ठीक है, ठीक है, ठीक है। 10,000 तो हमार तहार महीना का सैलरी है भाई। समझ गए, समझ गए। या तीरथ बरत में यहाँ अकालू और अतना एकन पिसान छुई ली थे, होइ जात है। हाँ, बहुत होइगा। अरे होइगा, होइगा, समझ गए तहार लोगन बात समझ गए। अब देखो, ई तो रहा चलो राजनीति वाली छोटी मोटी बात। हाँ। अब तू लोग बुद्धि वाला काम करो। अब तुसे बहुत अच्छा अच्छा सवाल पूछी थे, ओकर जवाब अगर दे ले गयो तो ठीक है, चिंगी आज से हट जइहैं, तू ही लोगन का सारा काम दीन करबे। तब ठीक है। बुद्धि में तो ढेलई पीएचडी कइ दिहिन हा। तब ठीक है, अब ई बताओ, सबसे अच्छा फूल कौने के होत है? सबसे अच्छा फूल भाई, जौन कीचड़ में खिले वह है सबसे अच्छा फूल कमल। कमला रखो, कमला नेताजी बहुत अच्छा फूल होता है। हाँ यार, चूतिया बिल्कुल। हाँ? कमल का अच्छा होता है यार, सबसे अच्छा तो होता है गुलाब के फूल, बढ़िया सुगंध महक आवत है एक नंबर। ए, गुलाब का फूल का होत है यार? हाँ? सबसे नीक अड़हुल का फूल होत है। अड़हुल? भगवानों का चढ़ाई दो तो पूजा पाठ करब और पुण्य मिले यार। अरे यार, भगवान खुश हुए कि ना हुए, वहके तो कौनो पता ही नहीं है। लेकिन एक चीज है, हाँ? गुलाब के फूल अगर ले जाओ कोई लड़की का दे दो भाई, तो बहुत खुशी हो जाएगी। हाँ, अरे, अरे, कमल से अच्छा कौन फूल है यार? अपने लौंडा का नाम हम कमलू रखे हैं। कमलू? राष्ट्रीय फूल है कमल है नेताजी, गलत कैसे? ऐसे अच्छा कौन जवाब हो सकत है नेताजी? हाँ, हाँ, सही है। सही कहा। तो अब चिंगी बताइहैं। चिंगी, हाँ, अब तू बताओ। नेताजी, ऐसा है कि हमरे हिसाब से सबसे अच्छा फूल है कपास का, क्योंकि ओसे बनत है सूत, और सूत से बनत है कपड़ा, और कपड़ा से पूरे संसार के तन ढका जात है, इज्जत ढका जात है। बहुत सही, बहुत सही, ये जवाब सही है। गड़बड़ाएगा, गड़बड़ाएगा। ये तो साला सब सही बतावत है यार। दे रहा है यार। हाँ। अरे, अरे, का भा, का भा? कुछ ना नेताजी, और सवाल पूछो भाई। हमहू कह दे रहे हैं, लेकिन नहीं बोला, आपके पूछ लियो। हाँ। चलो, दोबारा मौका है, दोबारा ले लो। ये बताओ, सबसे अच्छा मिठास कौने चीज के होत है? हाँ, तो अरे मिठास? तू बताओ, हाँ भैया, पहले तू बताओ। हम बताएं? हाँ। अरे सबसे मिठास तो आम का है। हाँ, आम से अच्छा का भाई, जौन दशहरी खाई लो साला पूरा मुँह मदाइन मदाइन आवे लागत है। बताई ने। हाँ? पूरे चला जाओ बफर सिस्टम में खाना खाई लो, अब ओकरे बाद में रसगुल्ला खाई लो एक पीस, आ जा दादा पूरा तीत खटपन खत्म हो गया। बे, तब तो लोग जानी नहीं पाए। हैं? सबसे नीक होत है मधुमक्खी के छत्ता में जौन रस निकलत है, शहद, हाँ, वैसे मीठ चीज खत्म है यार दुनिया में। सही है। तो बात सही कहा, तो वैसे मीठ चीज खत्म है। बस। हाँ, हाँ, वही बढ़िया है। सोच लो भाई, दिमाग लगा लो। अब का सोचे का यार, गलत मतलब अब मैं बताई दीन जाए, कहो तो कहो, हाँ, यही बतायो है। हाँ, अब सही बताई दीन जाए। तो ना बताए। यही पक्का। ठीक है, चिंगी, तू बताओ। नेताजी, सबसे अच्छी मिठास होत है जुबान के मिठास। अगर जुबान में मिठास है तो समाज में सम्मान बहुत ज्यादा मिलत है। मीठी जुबान से आप अपन हर काम करा सकत हो, और तो और अपने मीठी जुबान से दुश्मन का भी दोस्त बना सकत हो। अरे यार, ई तो का पी के आवा है हो, का पी के आवा है यार? नकल तो नहीं करते साला, किताब लिया है। आय? ए, ए, क्या यार? हाँ, वो ई बताई दी नेताजी से, ओकर किताब इधर धरवाओ तो। हाँ, डायरी टारो भैया, डायरी टारो। ए, नेताजी, एक डायरी में कुछ मिस्टेक है का? डायरी टारो, सब लिखा पढ़ी वाला जबान बोला तो खाली उ सब लिखा है, थोड़ा लिखा है सवाल का चीज। दिक्कत है, अब पूछो, अब पूछो तब बताई। ए, नेताजी का मोबाइल इधर सरका जाओ यार, के जाने मोबाइल चालू कर छुए। ए, समझ गयन, समझ गयन, लेकिन कहूँ ना बताए पावे अब की, हाँ। तब जान लो कि फिर बहुत बुराई भी हो जाई। अब तो लोग ज्यादा मुराही करे लागे हो। नहीं, नहीं, मुराही नहीं करे लगे, किताब लगे रखे हैं, के जाने रटा हुआ नकल करता हाँ। तो। अच्छा ठीक है, लो किताब तू लोग धरो, हाँ, धरो किताब, धरो, बात है, हिसाब आखिरो मोबाइल लोग का नहीं, लोग देख के बताओ अब। ठीक है, सुनो अब अगला सवाल सुनो। तो भैया ये बताओ कि सबसे अच्छा दूध के के होत है? ए नेताजी, अतना छोटा सवाल पूछ के तो हमार तीनों जन के बेइज्जती करत हो भाई। तोहे बताई दे यार, हम का बोली वहाँ। नेताजी, सबसे नेक दूध होत है भैंस का भाई। भैंस का दूध है, में हम कहते हैं 2 लीटर दूध है और 2 लीटर पानी डाल दो, कोई जानी ना पाए, कोई नहीं बता सकत है। बाजारे में बहुत पहले बेचा। हाँ यार, बड़ा चूतिया आदमी हो। भैंसे के दूध कहाँ नेक होत है यार? हाँ। रोगहा होत है। तब का? साला जब पी लिए, ओके बुद्धिये मोट होइ जात है, चाहे जहाँ ताले पोखरे में परा रहो। हाँ। सबसे नीक दूध होत है गाय के, वैसे बल भी बाढ़त है और बुद्धि भी बाढ़त है। और आज तेरे के यार, हाँ? तो हाँ यार, उल्टा ही बोलत हौ यार। गाय के दूध में कैसे बल होत है? हाँ। आजकल देखो, लड़के पैदा होत हैं, डब्बा वाला दूध पियत है, सबसे नीक डब्बा वाला दूध होत है यार। नहीं, नहीं यार, सही देखा, जानत रहा, चोंगेवा क लड़कवा यार, 12 साल का जवन बॉडी बना है कि हम तो फेल हन ओकरे आगे। डब्बा वाला दूध तू पियो, तोरे तरह ताकत कोई ना रहे। डब्बा वाला नेताजी, डब्बा वाला सबसे बढ़िया। हाँ, डब्बा वाला। जैसे हमका एक दूध भुलाइ गयो रहा, हाँ। याद दिवाई दी। हाँ। मदारे के दूध के बारे में का ख्याल है? अरे, बहुत सही, बहुत सही नेताजी नाव लिहो। मदारे के दूध तो सबसे अच्छा। अरे, मदारे के दूध से तो नेताजी किशोरी लाल पाँच छह जन का लूट ले। ए, आँखी में एहन जबरदस्ती डाल दे, अंधरा जाए, पूरा सामान लेके चला आओ। पहले तो आपके साथे रहे, पहले चोरिये तो करत रहे। चुनाव पहले यही होत रहा। अच्छा, तब ठीक है, मने तहार लोगन यही जवाब है। हाँ, हाँ, बिल्कुल, पक्का। बिल्कुल, बिल्कुल। पक्का, लॉक किया जाए, लॉक किया जाए। मदारे के दूध मारो, मदारे। हाँ। तो चिंगी से भी पूछ ले एक चक्कर, हाँ? पूछो, पूछो, अरे, तो मैं का पता है? सबसे अच्छा दूध कौन है, तू बताओ। ऐसा है नेताजी, सबसे अच्छा दूध होत है माँ के दूध। हैं? हाँ, अब चाहे इंसान के बच्चा हुए, चाहे जानवर के बच्चा हुए, अगर माँ के दूध पियत है, तो ओके बॉडी भी चुस्त दुरुस्त रहत है और दिमाग तो इतना तेज हो जात है कि इनके ऐसन लत्ता के 50 ठो आ जाए, तो ओकरे आगे टिक नाहीं सकत। क्या बोल रहे? अरे, चुप रहा, चुप रहा। नेताजी का ई सवाल इनके सही है कि हमार लोग का पहले हमारे लोगन सही है यार। रुको, रुको, नेताजी का फैसला कार्यकर्ता ही यार, कार्यकर्ता हमहूँ लत्ता बोलते हैं यार। दूध सबसे अच्छा दूध है, सर्वोत्तम है। माँ के दूध से ही ये पृथ्वी पर हर जीव के विकास होत है। हाँ, नेताजी। वृद्धि, बिना माँ के दूध के तो कोई रहि ना पाई, हैं? लो नेताजी, कह लो बात। हाँ। तो हम लोग कौन कहा गा भैया कि शैतान का दूध अच्छा होता है? सही बात है। हम लोग तो कहे मदार के दूध अच्छा होता है। मदार? हैं? अरे तो बात बदल दी यार। और शैतान के दूध भी अच्छा होता है, शैतान के माँ के दूध अच्छा है। अरे माँ के दूध तो सबके अच्छा है। अरे यार। गौ हमारी माता है, पहले गाय बतावा गा, भैंस भी माता, माता है। और दूध पाउडर वाला बनत है, वहू माता देती। पाउडर वाला दूध माता देती। पार्टी बदलाओ यार, पार्टी बदलाओ यार, इंडिया गठबंधन बनाओ, तीनों जने मिलके। कहे का तो यार, हम्मे लोगन का चाहे जौन कह दी, वही रखिए यार। गुहे बहावे खातिर मानव रखबे है। बिल्कुल। पीछे पीछे लगाई। नहीं, नहीं, ये सुनो, उठो बताई। अब ये बात ऐसे ना हो पाई, उठो। तीनों जने मिलकर जौन सरकार चलावे, ये तो हारी इंडिया गठबंधन सरकार हमार लोग का है। अब तोरे विपक्ष में खड़ा होइके तुम्हें हराए बिना हम लोग मानब ना। बड़ा वोट है यार। और का? का समझत हो नेताजी कि हमार लोगन का वोट नहीं है? अरे चुनाव तू तो घरे बैठे रहत हो, ट्राली पर मनई हम लादे जाई, सबके गाँव गाँव के काम ये करवावे, बल्ला पोस्टर ये चपकावे, ननकन के मेहरारू, झिनकन के मेहरारू, सबके छपरा आपके थम चढ़ुआवा है। चंगई पहले ही छोटकन, इनके सबके अम्मा। अब का है? पूरा घर भरे किशोरी लाल, ट्राला में यहन भर भर के पूरा गाँव में नहीं लइगन, तोहरे पर मोहर मारेन। अब चाहे ले अगर हम लोग खड़ा हो तो वोट वोट के कर दिया। अरे यार, हम लोगन का दे है यार। अब और का? राशन का। मने अब तू लोग हमरे साथे ना रहबो? अरे, तोरे साथे खिलाफत हो या बराबरी के टक्कर लिया जाए भाई। और का? इंडिया गठबंधन जिंदाबाद। चलो हो। ए, चलो, ठीक है, कोई बात नहीं। चुनाव में। हाँ। जा, चलो, चल, आओ, काम देखा जाए। लत्ता।